बजड़ी बोवाई दे। बजड़ी ना खाब अम्मी, करिया होइ जाब। करिया होइ जाबू त का करी, करिया होइ जाबू। जांगर रहे जैसे वैसे खा। हमारे का हुआ? चला रहे दे, सब लगा लेइहैं तब लगवाए दू अम्मी। सब लगवा लेइहैं त का तोहका दइ देइहैं? क्यों ना तोहका दे? हियाँ, हियाँ, कहाँ गए रहे रे? गौना में अम्मा गए रहे। धनवा वनवा लागे कि ना लागे? कि गौना में रेंगत रहब? का अम्मा चिल्लात हो? खाली तू खाना से मतलब रखा करा बस। इहे कहि के तो अबकी लीपत ही है। हर दाईं हमार लाग जात रहन। नान नान बेरन नीक तो होत है। नीक होत, वही पानी में सब बूड़ जाए, एको देखाए सब सर जाए। रहे दे, पानी भर के ना लगवाओ, खुरपी जब जौन अटे, खुरपी से गड़वाए देबै। अरे तू बड़ी धाकड़ हमका देखाती ना खुरपी से गाड़ी। जाए अम्मा, तू पता नहीं का निकावन्ना से बिगड़त रहत हो। दुनिया मनई के धान लाग गवा, देखी तब की तोहार धान कब लागत। अब की ऐसे ऐसे पूजा होए देखू, कावा सल्फर डाल देबै हम। ऐसे भला होइ जाए त ऐसे ऐसे होवाऊ। अब की हम सोचत ही ना, और जिंक उंक मंगाई डाल देबै। और बस सब करे बाटू। और बस गड़वाई के नान नान हइये है। अब की छोड़ दीन है, अब की कुल घर खाए भी न मर जावे। नाही, ऐसी बात ना है। वैसन ना अम्मा, अब की हमारे हाथ देखू का जान नीके होए, अच्छे होए। हाँ, तू जब से उतरी है ना, तब से तोहार लिपना हवा हाथ गोड़। ए भगवान। एकदम गोड़ी खराब है तू। इतना काहे अबजस ताना देत बाटू? देखू अब की धान होए ना, उचरवावे खो जेसीबी से तब बताऊ। अगर अरे, भला तू लिया ला दुई चारो बोरा हो आई के। नाही, बहुत होए, अगर जान ला कि हमका लागत सब लागत है, फूटे लागे, तब तोहार लागे। का करी, जियरा नाई लागत बिना उनके खिया गए। हाँ, बस उनके खिया जा, जा, घरौटन करे रहा। इतनी बड़ी से लागत है, इतनी बड़ी ना होए बेरन तोहार। जाई देखिए अम्मा बेरनिया का। का करे जाबू? घाम लाग जे, करिया होइ जाबू, खेत निकरा जी भीतर से। काहे अम्मा झड़ुइया मारत या? रहा दे, हम मार लेबे झड़ुइया वहीं आउ तो। का करी, देखे तो ही इसे गंधात बाटे, चार मनई आवत है, हमका थूकत है, तो हमका लाज के मारा मारे के पड़ा। जात ही मऊ भैंस चरावे। ठीक है अम्मी, फिर अंदरवा न बर्तनवा माजू, बहरवा जिन माजू, ना भाई केहू देखे तो बहुत बेइज्जती हुई। अरे इतना बेइज्जती डरा तो सब कह के तब रेंगे जा। बिना मतलब के अम्मा चिल्लात हो, केहू सुन जाए, जाए बेरनिया देखी आई। जाए के ओका मैं घास गया, ओका निरा डावा, हम जाते भैंस चरावे। अम्मा चली फिर? हाँ, चला, वहीं तो जाए का है। हाँ, चलो। अच्छा, एकदम पानी नहीं है, एक दरवाजा वरवाजा नहीं खुला है। हमारे चार मनई कौन धरा है, वो लेके चला जा। पता नहीं के बेरनिया चरा लेहे बाटे, एमे बहुत घासी होइ गए है, का बताई। घामो लागत है मार, जात ही अपनी अम्मा से बताए देबे, पता नहीं के बेरन सेरन चराए लेहे बाटे। जात ही, अब बहुत घाम लागत है, अब ना निरावे में हम जाए छे। ए भैंस इतना आज भगावत ही है ना, ई 72 ठी जौन जियाए लेहे बाटिन हमरे भरोसे ना, अब एका हम चराउब ना छिनारी के हैं, एका सब आपे बेच लें, बोलाए लियाइहैं, बहिन आन लियाइहैं, बिटिया के हमरे नाही पूछतीन। बतावा ले, काजर के लगौनी हमरे बिटिया के पद रहन कि बहिनी के पद रहन दई दिही। हमरे घरे के संधेर ना पूरे दुनिया में नाय बाटे, एक बूंद चाही को दूध ना मिले। बतावा ले, बिटिया हमार राखी ये 4 दिन में आवत है, एक ही परजौटी खरीद के दई देई। हम बोली ना सकी, बोलत करे झगड़ा, बड़ी बज्जातिन बाटे, बहुत मुँहे के तेज ही हैं। अब की मलिकाना लेहे यहाँ देखी थी का का करत ही, का कैसे कइके लिया के धरत। एक आध ठे मऊ खरीद लेब निकवार धोती 700-800 का, उहे अब की बिटिया के दई देब। ऐसे जान ले हमार बिटिया बिना रोए एको दाईं जात नाय। इनके भरोसे अब की ना छोड़ब। लेहे यहाँ मलिकाना लेहे रहा, हम चोराए पचराए जौन धरे यही खरीद के देब। जरा ऐसे बहिनी के बोलइहैं तो उनका तो खरीद दइहैं 1000-1000, 2000-2000 हजार का, चला बहिनी लइ ले। दुई आँख करत ही। करें। आहे ना हमरे अम्मा कहाँ हाथ हमार खराब है, बतावा काल काल का पैदा भेज देहे बाटिन गोरू चरावे के। जब चरावे लाए ना यहाँ तो का निकाल चरावे गोरू भेज देथिन। गुस्से लागत ये चलता ही बताई था। ओढ़े साय बाटी चरावे, पहुड़ी बाटिन हियाँ। कस बिट्टी काहे उठ जाऊ, ऐ सोई ले एक नींद। तोहका का चाही, सोई चाहे ना सोई? सोई चाहे ना सोई, ऐ अपने अम्मा के बेडा लेहे आए हो तू, सोई जात होबू ना, हमार बेरन चराए लेहे यहाँ। हमरे मम्मी बेडा पाए नाहीं है। पाए नाहीं ना। एक ही पलंग पाए हैं, हमेशा बाढ़ी रहा तो का हमरे बाबा बांध डालन बोझ काट काट। पलंगिया के बोझ बांध डालन? हाँ। ओकर असिया के। अच्छा, पट्टुआ के का? हाँ, उहे पट्टुआ। मुला ध्यान से लखा करा, हियाँ आइ के सोइ जात होबू, अब पहुड़ी है, सोइ जात होबू। कहाँ सोइ जात है, जागत है। जागत नहीं, सब बाटू। हमार बेरन चर लिही है। हम का कही चर लीन है, जाना हमरे गोरू चरे। उहे भैंसुआ चरे होए बेरनिया हमार। कहाँ हम भैंसुआ जियाए है, हम बकरी देखात ना है। अच्छा, ई तोहार बकरी है। कहाँ ई छाता होता लाइक घूमत है झिल्ली उल्ली। ई झिल्ली आम बीने बरे ले बिट्टी। अबही? हाँ, गिरे ना, आन्ही तनी के, आन्ही के मौसम बना, हम कहे झिल्ली उल्ली लाई ली जाई। छतवा के था बिना? छतवा ना, त जान पानी बरसता हो। ए भगवान, इतना धूप है, एमे इनका पानी बरसी। हम सोचे और करिया होइ जाबे, ए बरे कले। चल। जाए दे बिट्टी, गोसाउ जी मजाक करत रहे, हम सोचे ना तोहरे भाई जियावा हुआ या का। तू देखा तो कहत नहीं, बकरी चरावत ही। हाँ, चला ठीक है, जात ही उनके लगे। वह एक जनी बैठी बाटी, उनके लगे जाई, ओरहन लइके, ओनही चराए, ओहिया माँ बेरन चर लेहे है। तो का तू सबके लगे छिटुआबू? जात ही अब सेमरिया में जितना मनई देखइए, सबके लगे आज चली जा, सबके सहेज देई ना। जा तू तेल ले। जात। इन पगला कानी कहाँ जात हियाँ, छाता होता लाइक मार, बरसत ना न तब हो निकली यहाँ, कानी कहाँ छुछुआ निकली रहा थिन। ए बिट्टी। का बाटे? तोहार छेड़ी हमार बेरन चरिस का? बिना सोचे समझे ना तू बोला जिन करा, ठीक है? काहे? हम छेड़ी नहीं जियाए। तू मजाक करत है बिट्टी, भैंसी कहा जात रहे, छेड़ी निकल गवा। हमारे यहाँ पे खेत रखा हुआ है। ये तो छिनारी का एक कुल गणित फेल हो जाती है, कौन हम ओरहनवा देई? तो छेड़ी कही तो भैंसी पता ही जियाई, भैंसी कही तो छेड़ी जियाई। कहत ही, बना एक लखा करा। का लखा करी जब कुछ चरौती ना न ताओ। नाचा बात बैठी रहा तू, तो बेरन ना है हमार, देखो तू सब चरा लेत हाँ, बेरन पता नहीं क्या चरा लेत हाँ। पहले बतावा, ई छाता होता लग तू कहाँ जाती है? ई ना छाता। आवत रही ही, उ पानी लागे वाला रहा ना, पानी। तो पानी लागे वाला रहन, तो एका खोल के कहे ला आया है, वैसे बंद के लावे के रहन। हमका एमे खोल के जब चली तो अच्छा लगता है। अच्छा लग, ई का बटे लीन? झिल्ली अटे का? हाँ, चोराई के सीकर बिना बिना लीन आई बिट्टी। बस, चोरी करे तू निकली है, बतावत या हमार बेरन के चोरा लेता, ई के लेता है। नहीं, वैसे ना। तू दूसरे के नुकसान करती है, तोहार नुकसान होबे करे। वो तोड़ित ना है, गिरा रहत तो बीनित है बस। उ बिना तू दूसरन के पेड़वा में, यही बिना तोहार बेरनिया चर लेती है, और चर ले। ए बिट्टी, एको झिल्ली लेहे हो बुका, ई झिल्ली सही ना है, आन्ही तेज आवत है। देखी छोड़ा। ई का बाटे इतना फाट ओटा, एका का कर दी? नहीं, दे दे, नहीं, बिट्टी, हम बिनबै। हमरे अम्मा कहाँ बाटीन? जाना तू? हम कैसे जानब? ए बिट्टी। अब का? वो हुआँ ना, हमरे अम्मा जहाँ मटिया खोदी है, वही ना देखे हुआँ होइहैं। जा बताए दे ना, तोहार बेरनिया पता नहीं के चर ली। घर से कै बेरा निकली है, जब अपने अम्मा से मिले ना जाती है, तो के और से मिले आ रही हूँ का? नहीं, आन्ही जोरात गया, हम सोचत है, अब वहीं गदेला ढेर आम एक तरह आ जाए। हम ना जाबे, बेरन तोहार चरे है, तू जा बताओ, वही हमें इनके सुने के मिले। जाते हैं। हाँ, तू चल, यहाँ से निकल। जाते हैं। ये हमरे महारानी कहाँ छाता ओता लइके जाती हैं? इनके मारा एक्को छाता नहीं रह पावत। बरसात आवे से पहिले सब नाश करके धई देत। कहाँ रे छतवा लइके गए रहे? पानी लाग रहा अम्मा। पानी लाग रहा तबे तू छाता लइके निकर परा तू? हाँ, अम्मा बेरनिया चर लेहे हैं। चर लेहे है त का? छीना ऐसे मुँह बनावत हमरे लगा चली आवत है। अम्मा, अन्ना से बिगड़ा जिन करा करा। और देखे बताई न का तो, ये भाई न बताओ कि बिगड़ तू। बजड़ी बोवाई दे। बजड़ी ना खाब अम्मी, करिया होइ जाबे। करिया होइ जाबू, का करी, करिया होइ जाबू। जांगर रहे जैसे वैसे खा। हमारे का हुआ है? चला रहे दे, सब लगा लेंगे तो लगवाए दू अम्मी। सब लगवा लेंगे तो का तोका दे देंगे? क्यों ना तोका दे? केहू आवत तोरे घरे छिरिक देत हूँ कौनो चीज? देहे लेहे से मिलत है। मांगबे ना करत, केहू नहीं दे देई। हाँ, मांगबे नहीं करत। महाराज रहन त हम देत रहे। हमसे केहू मांगे तब देई। जब छिरकबे न करबू त का देत हो? कैसे छिरके के चाही? अब बच्चियों चली जा, लेके जा, खाना वाना बना। अम्मा का बने? हमार जीव बनाई डावा। अम्मा मजाक जिन करा, सही सही बता दिया। कहते हैं हमार जीव बनाई डाव। नहीं, मजाक जीव तो तोरे अंदर है, कहाँ निकरे? तोका काटे के परे, हम काटब ना। अच्छा, चली जा, भुकावा ना कहत है ना। बताउबू तब जाबै। जा, सारा का तरई चुरे के धई दी। तरई तो ऊपरा बा, जात ही लग्गिस गिरा ले। अरे, जवन घर में बा, उहे बनाई जाए।